किहू मोटका, छोट भे लड़का नाहीं रहिउ कि जौन अतना बड़ा जिद किहू, और ना छोट भे चीज रहा कि जौन तू जिद पर अड़ गयू कि हम्मे चाही जरूर। तुहें एके सजा तो जरूर मिले मोटका, जाने रहू, तुहें एके सजा मिले जरूर। ई भतार काटी बुढ़िया और कचुआए ही, अपन हरवा तो देबो नाई किहिस, और जो हम पाए गएन तो उहउ नाई देख जाते करे। अरे अम्मा रिसियाओ ना, चलो घरे चला जाए अब। घरे तो हम चलबे अंगनू का अम्मा, लेकिन एक बात बताए दीत है कि अंगनू के दूसर बियाह जरूर होए। जब तक अंगनू दूसर मेहरारू लइके ना अइहैं, तब तक हम दाना पानी करब ना। अरे ई का कहत हू अम्मा, जब तू अपन हरवो नाई दिहू तो अतना बड़ा सजा? हाँ भतार काटो, हम हरवा भले नाई दिहन, लेकिन इन्हें सजा जरूर देबै, नहीं तो तोहे दुइ जनी और खड़ी हईन, वो यही मेर करिहैं। चलो अंगनू हमरे साथे, अब तुहे खातिर दूसर मेहरारू लइके अइबै, तब्बै हम घरे जाबै, नहीं तो हम जाब वाब ना। देखा तो भैया बहिनी लोग, हमार तो मजा आइ गए। अब हमार दूसर बियाह होइ जाए, मोटकी से मिल जाए फुर्सत। बहुत कचुआए रहत रही, हम काम नहीं करते, धाम नहीं करते हो, मजा आइ गवा। देखते हो बहिनी झिनका, ई बुढ़िया बड़ी हरामिन है, कुछ अपन देबो ना करे और जिंदगियो मारे रद्द कइ दे। सही कहू बहिनी चमेली, हारे वारे के पीछे ना पड़ा जाए, संतोख मान लियो, हमें हार वार नहीं चाही। चलो अंगनू चलो, अब देर ना करो। और हाँ अंगनू माई, तू इन्हें सबका लेके घरे चलो, अब तमाशा करे जरूरत नहीं है, बहुत होइ गवा तमाशा। हे अम्मा, अबहीं चिंकिया के बप्पा ना आए, हमार जियरा बहुत घबरात है। अरे परेशान ना हो रे मोटकी, इस कौनो बात नाई है। अम्मा अबहीं आजियो नाई आइन, लागत है उनका बियाहवा आज करवाइन देहैं। अरे का भा बड़की जिज्जी, बहुत उदास हयू? हाँ बहिनी, अबहीं तोरे बड़े जने नाई आए, लागत है हम्मे कि आज ही उनका बियाहवा करवाइन देहैं दूसर। अरे बड़की जिज्जी, परेशान ना हुओ, बड़के जने छोट भे लड़का नाई है कि जौन आजी कहिहैं वह कइ डरिहैं। नाई बहिनी, देखियो नाई है कि साजी रिस के मारा लइके गइन है। अतना परेशान होत रहो बड़की जिज्जी, वह देखो आइ गए बड़े जने। आए, आइ गए तोरे बड़े जने? अरे जिज्जी, बड़े जने तो आइ गए, लेकिन इनके सथवा देखो के आवा है। ई के हुआ चिंकिया के बप्पा? काहे रे मोटकी, तोहरे नाई देखात का? अन्हराई गयू? देखात तो है चिंकिया के बप्पा, लेकिन ई हुए के? अरे भतार काटो, ई तहार सवत हुए, सवत। अरे ये हमार राम, ये हमार सवत हुए? हाँ रे मोटकी, ई तहार सवत हुए, और करो जिद। अरे हमार रमवा, ई कुल दिन देखे से हमार अखिया दीदवा फूट काहे नाई गए, हम मर काहे नाई गए दादा। अरे काहे रोत हू मोटका, पहिर लियो नौलखा हार। अम्मा, ई तू नीक नाई किहू, अतना बड़ी कौन कमी रही हमरे मोटकी पतोहिया मइहाँ कि अंगनू के तू दूसर बियाह करवाए लायू? अरे भतार काटो, इनके अंदर एक कमी हुए तो बताई, जब इनके 100 कमी भरा है तो काव बताई? देखो मोटका, अब रुओ ना, कैसे अब हमार होइ गवा है इनसे बियाह। अरे ये हमार रमवा, हमार दुनिया उजड़ गए, अब हम रोइबो न करी। अब देखो मोटका, मजबूर तो तुहिन किहू है ई मेर करे खातिर। अरे डार्लिंग, ये आंटी जी क्यों रो रही हैं? का रे भतार काटी, तै आंटी जी के का बोलिस आए? आंटी जी के का बोलिस? सवत बन के आई है हमरे मूड़े पइहाँ ये, और कहत ही आंटी जी ऊपर से। तहार तो ऊ दुर्गत कर चश्महियो कि तू जानियो का है, वे तो चोटिया मइहाँ ना भैंस बांध के हुर्राई देबै और तुहें कुल घसीट के मार डरिहैं। अरे भतार काटो, रुको तू, तहार देखो कौन दुर्दशा करित है, ना ये बूढ़ा बचाए पइहैं तुहें और ना अंगनू बचाए पइहैं। आप भी आंटी जी पता नहीं कैसे कैसे बोल रही हो, ये आज के जमाने का फैशन है चश्मा, मैं फैशन से लगाई हूँ। देखो मोटका, तू यही मेर इनसे नाई बोल सकती हो, जैसे हमार नतुआ तू हुआ वैसे ये हुए। अरे देखत हो बहिनी झिनका, कैसे बूढ़ा कहथिन कि यहो हमार नतुआ हुए। हाँ बहिनी चमेली, देखित है गजब होइवा बड़की जिज्जी के साथे। इनके भतार काटो के साथे ऐसे हुए के रहा, ये हम सबका बहुत तपत हैं। अब ये रहिहैं कहाँ इन्हें लइके? यही घर में रहिहैं जहाँ तू रहत हियो। नाही आजी, यही मेर ना करो, हम दुइ जनी कैसे रहबे एक साथे, यही मेर नाई ठीक लागत आजी। अरे तुही तो मजबूर किहू है यही मेर करे खातिर। हे हमरे चिंकी के बप्पा, तू अपन हार ले लियो, हमें कुछ नाई चाही, लेकिन इतना बड़ा सजा ना दियो। नाई मोटको, अब कुछ नाई होइ सकत, अब तो ये यहीं रहिहैं। ये ऐसे कैसे हियाँ रहिहैं? भगवती गाड़ू नहीं कहे, रहे देवे तब रहिहैं ना। देखो अंगनू माई, अबहीं घर द्वार हमार हुए, तोहार नाई भवा है, तो ये यहीं रहिहैं, जहाँ हम कहबे। रहे दियो आजी, जो ये इन्हें हियाँ ना रहे देहैं, तो इन्हें लेके हम अलग रहबे। ए हमरे चिंकी के पप्पा, यही मेर ना करो, इन्हें लेके कहूँ अलग ना जाओ, हम तोहरे बिना ना रह पइबे। अरे ये हमार रमवा, ई कुल देख के हमार मुड़वा चकराए लाग, अब हम गिर परब। दिल लेके जा रहे हो, हाँ दिल लेके जा रहे हो, कैसे जिएंगे हम, दिल लेके जा रहे हो। तेरी याद बहुत आएगी, तेरी याद बहुत आएगी, देखो आजी, अब हमें मोटकी केतना दुखी हुआ देख नाई जात है, बताई दियो कि ई सब झूठे हुए। दू नास काटा नहीं कई, बहुत मुँह तोरे ना धद्धाए। बतायो ना का मोटकी से कि ये दुइये तीन रोज खातिर आइन है, हमार बियाह नाई भय है, झूठे हुए इन्हें लेके आयन है। इन्हें तो सजा मिलहिन का चाही, सबक सिखावे इन्हें बहुत जरूरी है। ये हमें ना करो बड़े जने, हमरे बड़की जिज्जी के साथे जहाँ से इन्हें लेके आओ वहीं छोड़ आओ। चुप भतार काटिन नहीं कहे, तोहरे सबका बढ़ावा यही हुए, तुही सब इन्हें चढ़ावत हो कि यही मेर करो। अरे अंगनू, चले से पहिले अपने कमेंट करे वाले भैया बहिनी के नमवा तो लेते चलो। अरे एक जने हमरे टोनी भैया है, वो लिखत है वेरी नाइस वीडियो। तो टोनी भैया, आपका बहुत बहुत धन्यवाद कमेंट करे के लिए। एक जने हमरे अखिल आहिर भैया है, वो लिखत है आपका वीडियो देखकर मुझे मजा आ जाता है। तो अखिल आहिर भैया, आपका बहुत बहुत धन्यवाद हमारे वीडियो देखे के लिए और उपहार कमेंट करे के लिए। एक जने अनीम लवर भैया है, वो लिखत है नाइस वीडियो। तो अनीम लवर भैया, आपका बहुत बहुत धन्यवाद हमारे वीडियो देखे के लिए और कमेंट करे के लिए। एक जने चौधरी विमल भैया है, वो लिखत है आपका वीडियो देखकर मुझे गांव आने का मन करता है। तो चौधरी विमल भैया, आपका बहुत बहुत धन्यवाद हमारे वीडियो देखे के लिए और हमारे वीडियो पर कमेंट करे के लिए। और हाँ भैया बहनी लोग, अगर आप सबका ये वीडियो पसंद आए हुए तो वीडियो का लाइक किहो, चैनल का सब्सक्राइब जरूर किहो। और हाँ बहनी लोग, कमेंट में यही जरूर बताओ कि तोहरा सबका अजिया बूढ़ा ऐसे हैं न।